यही लग्गे तो उठे ना। का लूट लिहिस, मने कुछ बताइए साफ साफ। अब हमरे टेंशन होए लागी, जल्दी बताए। अरे बड़कई जीजी, जौन नेवल काका के जौन तालु है। हाँ, हाँ, तब का भवा? अरे बड़कई जीजी, वही ताले मा मारी लूटी मची है, लूटी। हाँ? भतार काटा, अब कहानी न बुझइहो कि साफ साफ बताइहो का बात है भाई? हमार करियाज मारी बैठ जात, एक पारी खून घटी गा। हाँ? अरे बड़कई जीजी, घबराए वाली कौनो बात नहीं। अरे बड़कई जीजी, चटकीला, झरखाइन काकी, बराइन काकी, सुमेरवा, ई सब झउआ लइले जौन ढौनी ढोम जुटिए होई के नेवल काका के ताला से। अरे क्वाका बैली, क्वाका बैली बड़कई जीजी, आ सिरका, हाँ, आ सब काढ़े में जुटिए हैं। आ क्वाका बैली निकहा निकारी खूब सब्जी बनावे कहिया लावे में जुटिए हैं। आ चले को चलो झउआ ले लीन जाए, अपना सब ले आवा जाए। आ बुआ उआ हइये बढ़िया खवाई दीन जाई, खुश होई जइहैं। का पता बड़कई जीजी सोने को होने का हार वार बुआ दे दिए, जैसे मौसी दे गई रहे। हाँ, ये बतिया तो सही कहे। का पता बुआ खुश होई के जौन खजाना लाई हुए निखार के दे दिए हम तीनी पतोहियन कहिया। चलो, उनका बढ़िया कोकैली बेली के हलवा बनाए खवावा जाई, आ साग बनाए खवावा जाई बढ़िया, आ पकौड़ी बनाए खवावा जाई। हाँ, आ मिल जइहैं तो भसीड़े ले लीन जाई। हाँ, कमलगट्टा की। चल, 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 काढ़ी लाई चले, हमहू पंचे सिरका विरका, चलो। चल, छोटकी का बोलाए ले, छोटकी का। ऊ को बोलाए ले, तो तीनी जने सैरियाई जाई। अरे बड़कई जीजी, वह तैयार दुआरे खड़ी, चला। मूड़े प तसला धई के हम तौरे ताल चली रे, क्वाका बैली के टुरे का जुगाड़ चली रे। हाँ? हो कोई रोक सके तो रोक ले, मैं तो चली ताल के ताल चली रे, क्वाका बेली के टूरे का जुगाड़ चली रे। ला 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 ला। हाँ बड़कई जीजी, टूरे रहा, टूरे रहा, हम नाव चलाइत है बड़कई जीजी, टूरे रहा। अरे टूरी त रहन एक एक हाथ लपकाए लपकाए। अरे हमार त हाथ ही नहीं लपकत हवे मंझली, तोहिन टूर ले लपकाए लपकाए। अरे बचाए से बचाए के गिरी सुना तइन। अरे लिया बड़कई जीजी लिया, बहुत सारी कमलगट्टा निखारे न, बढ़िया सब्जी बनावे क होई जाई। हाँ, निखारिया रहा, निखारिया रहा, देख हम नाव चलाए रहन। सब तई घूम घूम चलाई दई त सब तई घूम घूम निखारे रहा। तमाम के होई जइहैं आज भसीड़ है, खूब सब्जी बनी आज कमलगट्टा का। अरे बड़कई जीजी, हम तो निखारियन हन, तुम बैठी त एक ठे गनवा सुनाई दिया, फालतू कौनो काम नहीं बैठी परी हो। मने देखे बच्ची, मने कहा त कौनो काम ही नहीं ना। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है, खिला रहता है, हाँ, खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। खिला रहता है, हाँ, खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, बड़े बड़े नखरे, बड़े बड़े नखरे। आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, बड़े बड़े नखरे, बड़े बड़े नखरे। हो आजकल के सासुन के बड़े बड़े नखरे, हमेशा मने झगड़े में लगा रहता है, हमेशा मने झगड़े में लगा रहता है। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। हमेशा मने झगड़े में लगा रहता है। आजकल के जेठनिन के बड़े बड़े नखरे हो, बड़े बड़े नखरे हो, बड़े बड़े नखरे। आजकल के जेठनिन के बड़े बड़े नखरे हो, बड़े बड़े नखरे हो, बड़े बड़े नखरे। आजकल के जेठनिन के बड़े बड़े नखरे हो, बड़े बड़े नखरे। हमेशा मने अलगे को लगा रहता है, हमेशा मने अलगे को लगा रहता है। कमल पानी जेठानी, लेकिन हमार मन अलगे कब्बो नहीं रहत। हमार तो यह विचार रहत कि जब तक हम मरि न जाई, जब तक जिंदा रही, हमरी देवरानी हमरे साथ हमार पूरा परिवार रहे। हाँ बड़कई जीजी, ई तो बात सही है, भले गाना में कुछ हुए, लेकिन तुम तो हमेशा यह चाहतू कि सबको एक में रहे, कब्बो अलग ना रहे। आई हाँ बहिनी, चार दिन की जिंदगी, फिर अंधेरी रात। हाँ बहिनी, जब तक जिंदा है, जब तक अपन हँसी बोली बतलाई लिए, एक्के में रह लिए, नहीं तो मरे के बाद ही तो कहू ध्यान नहीं करते। भैया बाबू बहिनी होरे, आपा लोग का कमलगट्टा का सब्जी नीकी लागत है? बहुत बढ़िया बनत बहिनी, बहुत मस्त। हाँ बहिनी, जुगाड़ महन हमरी बुआ आई दुइ जनी, एक छोटकी बुआ, एक बड़की बुआ। सोचित कि इनका खवाई या जौन अपन निखारे फिर नेग चाप तगड़ा वाला, बढ़िया टेस्टी टेस्टी बनाए के खवाई। चला भैया बहिनी हुनका नाव नहीं लीना कई दिन से, लई लई आज अपने भैया बहिनी हुनका नाव। अरे हाँ बड़कई जीजी, नाव में बैठ के नाव लियो। हाँ सही कहे जीजी। तो सबसे पहला कमेंट है हमारी दीपा बहिनी मिल्कापुर से है, लिखिन वेरी नाइस वीडियो जीजी, मजा आ गया, दीपा मिल्कापुर से। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है चंदा यादव बहिनी का, आप लोग बहुत अच्छी बोलती हो और हार्ट का इमोजी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है हमारी मनीषा वर्मा बहिनी का, विशाल वर्मा, मनीषा वर्मा अयोध्या से हैं। वेरी नाइस वीडियो, हार्ट का दिल दी, नमस्ते लिखिन है, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, नमस्ते। अगला कमेंट हमरे देवेश कुशवाहा भैया का, लिखिन नाइस वीडियो 100%। तो भैया आपका बहुत बहुत धन्यवाद, 100%। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट लिखिन है कादिर शेख भैया, लिखिन है सुपर वीडियो बड़की जीजी, आपका बुढ़ा हर जगह टांग डाल देती है, बढ़िया भैया मना कर दिए। हाँ बहिनी, कहाँ लइके गए अपने गाँव? तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन है बहुत ड्रामेबाज बुढ़िया है। हाँ बहिनी, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट बहुत कमाल का है, संध्या बहिनी का है, लिखिन है बुढ़ा भी कमाल करती है, हर बार चार के जगह छह ही लगा देती है। वेरी नाइस वीडियो, हार्ट का इमोजी दीन बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है सुप्रिया बिटिया का, लिखिन है सो क्यूट लग रही हो जीजी आप तीनों जनी। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, धन्यवाद। अगला कमेंट है सुनीता अवस्थी बहिनी का, लिखिन आज तो बूढ़ा ने कमाल कर दिया, छह के छह का मार दिया। हाँ बहिनी, छक्का का छक्का ही मार दीन। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट हमरी रोशनी बहिनी का है, वेरी नाइस वीडियो लिखिन है और बहुत सारे हार्ट भेजती हैं, हमेशा बहुत प्यार करती हैं। रोशनी बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। तो भैया बहिनी होरे, हमरे जितने दर्शक प्यारे प्यारे भैया बहिनी उनका नाम छूट गया हुआ है, अगले वीडियो में लई लीन जाए बहिनी होरी, सबका नाम नहीं लई सकी था, वीडियो बहुत लंबी हो जात है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। और कहिका कहिका कमलगट्टा का सब्जी अच्छी लागत है, जरूर कमेंट करके आप लोग बतायो, तो आप लोगन के घर हम जरूर बना के भेजवाई देबे। बहुत टेस्टी हुआ तो बहिनी सब्जी, खाए के देखिए तो अंगुलिया चाटत रह जाइए, अंगुलिया। अरे ई का है मझली, तो पानी में गिर गया, उठी जा जल्दी से। तो बहिनी जल्दी अपनी मझली के उठाई, तब तक के लिए राम राम, टाटा, गुड बाय, प्रणाम, नमस्ते बहिनी।